ए भैया, ए, रुको। अरे, रुकबो किंचा? का बा दादा? 2 मिनट रुको, आइत बा। अरे, कहाँ जात हो? जाइत बा ससुरारी, आज रक्षाबंधन आए, तो एक ठी पौवा ले ली। यहाँ आओ, यहाँ आओ। अरे, पौवा लेब जरूरी है? अरे, जब लाग रहा तो के बात अलग रहा था। दादा देखो, उमर में हमसे बड़ा हो, लेकिन इतनी सद्बुद्धि तुहन के चाहिए। ससुरारी जात हो, हुआँ तहार साली सरहाज होइहैं, जीजा जीजा करिहैं, गवइहाँ गवइहाँ करिहैं, और पता लाग तुम मारे भन न हो, दुइया से मुँह गंधाए, तो अच्छा लागे तुहें? बात तो सही है। अपनो इज्जत लेबो, जेकरे घरे जात हो, वहू की इज्जत ले लेबो। अरे, एक दिन ना पीबो तो मर न जाबो। आज के बजाय कल पी लिहो, कल चाहे दुई पी लिहो। बैठो, त्योहार ना खराब करो। भले उमर में छोट हो भैया, लेकिन बात एकदम परफेक्ट कहे हो है। हाँ, बैठो। आपन रहे बताओ तो।